तोहर लौकत ना हो का लड़किया तू आज के? तोहरे ना देखात है, जात है। आँख मूंद के चलबा तो लौकी कहाँ से? ई हरिया से अइलू है, तू लड़लू कि हम लड़े हैं? पहले तू लड़ लेला। गजब बतियावत हऊ। गजब तू बतियावत है। देख ताकत। जा, अच्छा, जा, जहाँ जा, तू जा। लेकिन एक सेकंड। ए, रुक जा हो, हम काहे भूसा भरी? लड़के से गइलू है भाई के, तब नहीं। अरे, लड़ गइली त यही बिनु लड़ ले, भूसवा भरा बिनु जना लड़ गइली, तू मिल गइला। उहे हमार तनका भूसा भराव, बहुत सुंदर लगत है, तनका भरा देता। सही में? ये, हाँ। चला, चला, बहुत सुंदर है। चलो। अरे, देखी केकर फोन आवा। हाँ, हाँ, उठा लो, उठा लो। हेलो, हाँ मम्मी, हाँ, भूसा भरात हउवे। अरे का कही, भूसा में बहुत गर्दा रहल, का नाम से एक ठो करिया के लइका जात रहल, वही से भूसा भरावत। हाँ, ठीक है, ठीक है, भरा जी। क्यों रे? तो पर भूसा उठान जाती अपने घरे। काहे के? वो सही के। अरे तू करिया से भर दे।